35,000, 35,000 में स्कूटी दे दे, जिंदगी झंड कइ दे हैं। आज हम इनहू बता देत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भाई साहब, काहे हमारी स्कूटी तोड़त है हो? अरे यार भैया, 35,000, 35,000 की स्कूटी दे दे, जिंदगी झंड कइ दे यार, न चलइ के, न डोलइ के, न हिलइ के, ओकर बैटरी खराब होइ जात है। साहब, एकर खासियत जानत है के? हाँ? काहे से नाई चलत साहब? अच्छा, ई तोहार स्कूटी अलग बा? एकर भैया, ई डायनेमो ब्रांड है, वो आपन जाना। अच्छा। हाँ। कम से कम साहब 500 स्कूटी बेचे ही हम एरिया में, कौनो कंप्लेन नाई बा, एकदम जीरो एकर मेंटेनेंस बा साहब। क्या बात है सर। एक बार अगर आप चार्ज करबा तो कम से कम 120 किलोमीटर के एकर दूरी तय करबा। भैया, हमार दिमाग खराब हो गया, जाना बांसे बांस तोड़ी हम इधर फेंक देते हैं। लइ जा, आप इस्तेमाल करें तब आपके पता चले साहब। और एमन बाटला गैस आई है? बिल्कुल, एक ना दू दू ठे लइ जा, लेकिन एक खूब एकदम आराम से बैठ के लइ जा साहब। हाँ। बिल्कुल। अरे यार, जगह बहुत बा। जगह बहुत बा साहब, एक स्पेस देखा पहले, अभी तक ऐसा स्कूटी आया ना साहब। एकर डिजाइनियो बड़ा बढ़िया डिजाइन साहब, ऐसा डिजाइन दूसरे कंपनी का आपके न मिल पाए। गजब भैया, गजब। तो भैया, आप सबके बताइ देइ कि हमरे कटवार बाजार में, जाना, बड़ी खुशी की बात बा भैया कि यहाँ इलेक्ट्रिक स्कूटी आइ गया बा मात्र 35,999 में। आप सबके इहो बताइ देइ कि यहाँ पे सारा पार्ट मिलत है, मतलब अगर तोहार मतलब स्कूटी गड़बड़ी कौनो भा तो सारा पार्ट मिल जाए, चाहे जवन पार्ट चाहबा तवन। और लिथियम बैटरी के साथ में नंबर 1 गाड़ी बा भाई साहब, हम चलाए हैं। मात्र 5,000 डाउन पेमेंट दा और भैया ई चमचमाती स्कूटी एकदम मस्त लेके जा अपने घरे। भैया चला लोडरवा दिखाई दे। आवा, आवा भैया, आवा। आवा भैया, लोडरो देख ले। रुको जरा, सबर करो। भैया देखा, महाकाल मैक्स मोटर एजेंसी की, चाहे तू स्कूटी ला, चाहे लोडर ला, चाहे ई रिक्शा ला, भैया आप सब बता दें, 10 से 12 कुंटल वजन लाद के एके भैया ले जा सकत है। पीछे देख सकत है कितना तू पूरा मतलब रख सकत है सामान वीडियो में। और इधर भैया देखा, ई रिक्शा हुआ है, जौन भी चाहे आपके सारी सुविधा भैया अपने लोकेलिटी में उपलब्ध बा, तो दूर काहे जाना? बात तो सही है। तो भैया जितना जने हमारी वीडियो देखत है, चाहे गोधना को हो, चाहे सुरियावा को, चाहे भदोही को, चाहे मोड़े को हो, चाहे आलमगंज को, चाहे परियते को, चाहे निगोहे को, चाहे बरसटी को, चाहे भैया मछली शहर को, भैया आवा और तुरंत डाउन पेमेंट 40,000 करा और ई लोडर तोहरे घरे जा। इन्हां से संपर्क करा, सारी चीज बताए देही और ऊपर स्क्रीन पे हम मोबाइल नंबर दे देते भैया, आप सब देख ले। भैया तो आवत जा, वीडियो अच्छा लगा हो तो खूब शेयर करा, जेके चाहे उ ले ले। बहुत बहुत धन्यवाद, लव you.